कुछ ना होए, चाहे हो चाहे जिन हो, हमहू जात ही नइहरे। जा, तू घूमा। रख ना पइहैं हो, कितना बड़ा हाँ तोर नाम का जानत है, लखू चंद बना है, जा नइहरे बतावत या। लखू टंडा, यहीं दूध के दूध, पानी के पानी कइ देबे हम। अरे, उ तो ठीक है, पानी के पानी तो कइ देबे, लेकिन जब घर में मेहरुए न रहे, तो कम्मा बुतवा रुपया पनिया कहाँ से होए? हाँ, ससुर नहीं तो मेहर गुलामे यही काटे नहीं बना सकते। फिर तू किताब लेके बैठ गई पढ़े? का करी माँ, पेपर आवे वाला है, 2 दिन बाद पेपर है। पेपर आवे वाला है, बर्तनवा सब छीटा है, ओका माज ना पा। फिर तू किताब लेके बैठ गई पढ़े? का करी माँ, पेपर आवे वाला है, 2 दिन बाद पेपर है। पेपर आवे वाला है, बर्तनवा सब छीटा है, ओका माज ना पाऊ? जा मज तू नहीं। मज तू नहीं, हम तो दिन भी करत रही थी। हाँ, तो हमार पेपरवा बीत जाए तो करबे, अबे ना कर पाऊ। हाँ, पेपरवा है जब तक तू कुछ कामे न करबू, खाबो जिन करा। काहे ना खाई? खाए बिना तो टाठी टाठी चाहिए तो। तोहार चाल चलन रहे ना, जैसे तू अंगूठा छापिया वैसे हमहू रहबे। अंगूठा छाप ही पूरा सारा कमवा करत ही, हाँ, ठीक तो है? कमवा करा ना। कमवा करा ना। ए, हमका आए है बतावे। का तोहार बाप बनाई दे बाटे? ये मास्टरी करे तोका दहेज दे के विदा कर दे जाऊ। हाँ, विदा कइन दे। भाई। का तो हमका पढ़े दे, का हमारे बाप घर बनवाए हैं घर, हियाँ पढ़े दे। बाप बनवाए है तो का बाप यहीं रहू दे? बियाह शादी करके जाबू ना, कुछ कर, काम धंधा घर सहूर से चाहिए। तोरे मुँह लागे बता रहा है। हाँ, जा, का करे मुँह ना लगबे करत हो। खाए बिना खाली सबका नीक नीक चाहिए। मैं बहेटू है, दिन में हियाँ हुआँ छुछुआत रहत है, गेहूँ खाद डाले के है, नहीं खाद दिखात नहीं है कतौ। बाबू हो, भौजी के सहूर हमका अच्छा ना लागत। का बा बतिया का बा? हमेशा मन के लगाए रहत हिन। तोका लगाए रहत हिन? और का? कितना तोहार बाप कमाए के रखे है, कितना तोका देख विदा कइ दे कि हुआँ नौकर चाकर लाग रही हैं। तू बिटिया तनिको टेंशन जिन ले, जितना देखत जा सब भट्ठा प कमाई के हमहिन बनवाए रही, एको जनी के हिम्मत होत बनवाए ले और। तबो तो इतना सुनावत रहत हिन। हमार एग्जाम नजदीक आया है। मारे यहाँ सबको जीव बिवाए दे यहाँ घरे भरे में, जितना है सब हमरे बनवावा आते, लेकिन तबो किचिन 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 ना ढेर हाथ में जनी है। तब इनो पढ़े बैठी रहे, कहत यहाँ काम ना करे कोई, बिना पढ़े बैठी हैं। तू चला बिटिया, जा घरे में देखा, आज देखी रही इनके सबके का राजनीति चलती है। जाते ही। इन सब मारे यहाँ जीव बिवाए नहीं है, पढ़े लिखे नहीं देते हैं गडेला का। यह देखा, सब हियाँ गेट फेट सब बंद है, पता नहीं का करत। भौजी, ए भौजी, इनका सबका कोनो चीज जनाई नहीं पड़ता, हम कितना करी जानत हो। का बा चिल्लाता? चिल्लाई ना, सुबेरे से बीसन काम है यहाँ सब कर सही। और ई बतावा जानत हवा, खाद मारे जहाँ खदिया पहुँचवाऊ हूँ। खदिया हम पहुँचवाऊ, तू घूमत है भाई, ना सबके खदिया पहुँचवाई के हम खदिया। हम घूमत ही, अभी बतावा हमरे पास सुबेरे से कोयर, पानी, घर, दुआर, खेत, बस हमरे जिम्मे बात है, खेत में पानी लगाए रहे। तो कहाँ से ऑटो लाया है? अरे तो का हम मशीन नहीं जानो, चरखी से नाचा रहा, कुल जानो चलत रहा बे। ऑटो लाया तो दरुआ देख रहन ना। अरे अटवा दरुआ देख तो रहन, लेकिन हियो छुट। ए, हियाँ आवा, हियाँ आवा। का बाबू, खाया वाया नहीं का बे? पहले बतावा, घरा उरा तू बनवाए या? आई तोरे जमाना के बनवाओ यार, हम कहाँ कहते यार हम बनवाए? जब हम बनवाए है, हमार बिटिया पढ़त कहा, मेहरारू का कहत या, पहले जाए पूछा उसे। फिर यार दिक्कत होई का कुछ? अरे जाए देखा परपंच रचा तोहा मेहरारू हुआँ घर में, हमरे बिटिया के पढ़े लिखे नहीं देती है। 4 दिन बाद पेपर है, का पेपर में लिखे? ये तो बात सही बोलता है। रुक गया, हम सब बैठ अरे रुक का जाबा, पहले बैठ बे। पहले हमका ई बतावा तू, या फिर जाए को का समझाए द्या कि तो वह वहीं देखता, देखता उठर, वाह, वाह, वाह। वही उठर में जाए दोनों प्राणी रहा, उनके घर निकाल देबे, समझा? हमार बिटिया को काम बूट करे ना, जब ओके पेपर ना होइए। सब मेहरारू को हम आकी चाहिन कह दे है। नहीं यार, हमारे लिए नहीं करती है। ई सब यार बाबू न बोला, देखा अम्मा के मरे कितना दिन होइ गया है यार, इस तरह रख बड़ तू भूखा था तो अच्छा नहीं लागत। आई उम्र दराज होइ गया, कुछ करा करा राज की। ओकरा कहे जाए के अपने मेहरवा के समझावा हुई, और का करबे? अब भाई बतावत है, ई बात हमका पता चली है, हम भाई देखत है का है दिक्कत के का। यार देख क्या बना है, दोनों जने कोई मचाने में भेजब। निकाल दे मुझे घरे से, जा देखा जल्दी। हाँ, देखत है। परेशान कर दे है यहाँ। कहाँ दाऊ? निकला, निकल घरे से, एमरा। का बाटे? का बा, पूरा घर तू अपने मूड़े पे ले है यार। ए, का मशीन हो गया है, मनई नहीं हम। मनई यहाँ का इतना बड़ा देखात है, गदेला ना लागा, तोका आटा लावे के है, तेल पेरावे के है, और दरुआ पिसावे के है, खाद मारे के रहन, अबे खाद हम पहुँचाई खेते तब तू जाबे मारे। काव काव करी, काव काव करी बतावा, काव काव, जितना बतावा सब इकट्ठे बताए दा, मशीन होइ गया है, वो तो चला गया है बम्बई में, हुकुम डोलावत रही, हुकुम डोलावत रही, हमरे जिम्मे समझा दे। हुकुम ना डोले, तू बैठ के खाबे, ये घूमबे, खाबे बैठ के। इहो कौनो काम आ, तू खेते से चला आया, काम आई? अब सुन ले, हमसे होए ना, ना हमरे के रवैया है। बड़ी तेजी सुरात है, तो चाहे करा और चाहे जिन करा। हमहू से कुछ ना होए, चाहे हो चाहे जिन हो, हमहू जाता ही नहीं हरे। जा, तू जा, किहाँ पाई है, वो कितना बड़ा वहाँ तोर नाम खा जाना सही, लखू चंद बना है, जा, नहीं घरे बतावत, हम जना बने खाए न लेबे। जाते मऊ नहीं हरे, चाहे हो चाहे जिन हो काम। कहा तही जिन पगला जानत हवा, इतना नहीं हो गया है। अरे यार, अब चली जा रही भूजी हम। ये तो चली गई, सब हमरे ऊपर छूट गए, इनके ते है नहीं समातू होत है। चला जान तो देखत रहिए। अनाज दे यार, का दिक्कत क्या है बताओ? हम का आदत कर रहा नाद दीन है, के का का कह दीन है? बिना कोनो बात इन कितना बड़ा बखेड़ा खड़ा हो गया है। अरे ये बिट्टी पढ़त रही नहीं है, कहे बर्तन वर्तन मांज ला बस, और का कहे है? तो उ पढ़त लिखत क्या ओका पढ़ाई लिखाई द्या, तनी काम आ कई ले ओका। अरे भैया, तनी के बर्तनवा उर्तनवा धोए लेवा करैं। दिना भे उहे कपिया लेहे बैठी रहतिन, का जनी कुछ पढ़तिन कि वैसे कामे के डर के मारा। तू का दिना भे सुई में डोरा डालत यहाँ? अरे हम उनके नीके बिना बोली थी, उनके सब एक मिर्चा लागत बाटे, तो हमका कौन जरूरतिया है केहू से बतिये करे के? जो सहूर बा ना, रहि न जाबू घरे मा। इहो जान लू, बाबू कहा था कि एको मिनट लागे ना, ई जो ना घर दुआर सब खाली कई के निकल ले आ। अरे उनका बाप बिटिया कैसे मिर्ची लागत रहा अब भाई ये सब हमका कहा था, कहा था घर, जो ना ते हमार बनवावा आटे, मान के मेहनत के भट्ठा पे का बनवाई यही, और ये मने के, जो ना केहू रहबे ना, निकल के अरे, आप घर दुआरवा लेहे रहा, हमका घर दुआरवा धमकी जिन दे, ठीक है? और हमका ते कोरी इहो कहे जाइए, अहे ना अम्मा, सहूर सिखाए जा, सहूर सिखावत है तो मरचा लागत बाटे। अब कान को सहूर सिखावत या कि सहूर में मिर्ची मिलावत या, हमका कुछ समझ में नहीं आवता है। अरे पढ़ते लिखत नहीं है, ओकरे साथे साथे घरो कमवा सीखे, चाहे नहीं चार दिन के बाद बियाह शादी कर देंगे, वह और हनाए। अरे भैया, ओके पेपर आई जाए, कोई पाए पेपर, चार दिन बाद पेपर आए, का लिखे कपिया मा? हाँ, ठीक है, बाबू घरे से निकाला तो हम जाते हैं, बाबू से पूछ लेना का दिक्कत या है। अब की चाहे ना, वो चाहे जान लू अब। का बा बाबू, आग लगाई दे यहाँ? के हम आग लगाई दे? अरे बुच्ची, नौकर बनाई ले आ जाए जिनी यहाँ घरे भरे में। कौन नौकर बना लीने? बस वो चाटी टठिए धोवे कह दीनी। देखत तो बा, मूड़े चार दिन बाद पेपर आया है, तू सब और वहीं परेशान करे यहाँ का। काम शाम काव करे हूँ? पेपर देख काम करे। अपने घरे काम करिए, एमे कौन नौकर वाला बात है? हाँ, नौकर वाला बात है, देखत तो बा, पेपरवा डैले, ओकरे बाद जोन रहे मोबाइल। एक ओरी कहबा कामो सिखाए जाए, एक ओरी चार घुड़की कुल घर देता रहबे। कौन चार घुड़की देते हैं तोका हम सबके? ओ जाए के हुआँ चौचियाता है हम पर। चौचिया है ना, मारे तो हमरे बिटिया परेशान कर दिया, कब से आई रोवत रही हमें लगे। अरे उनका वैसे सुसुक्का बहावे लागत है, रोवे लागत। आराम से बोला, आराम से बोला, बात बहरे जाए, चार मनई सुनिए, सौगा होए। ये तो है, तो ये मेरा रुक कमी। कोनो बात सुनत नाही। बाबू, आराम से बोला, तू चिल्लात या, सुनात है, गड़वारा ताई, कोनो अच्छी बात या ई? अब बाप पूत चिल्लात है तो नाही सुनात है, खाली हमरे आवाजिया जाती है। कहा तो हम बाबू घरे में न रहे दे, न रहे दे तो न रही, हम चली जाई नइहरे। हाँ, आ जाए का भेजा। हटाइए का? हाँ, भेजा आ जाए। हम खुदे चली जाब, का हटावत जाबे बाबू? नहीं, नहीं जाबू, यही फोन करा। बुला ले जे लखू चंद होइए तोरे नैहरे में। मोबाइल ना लेके आए है, लेके आवत है, फोन लगाई थी। लेके आओ, तुरंते फोन के बुलावा ही, जे का जून करे खो कइ लिए। लिया जा हमरे सामने, जे का लिया जाए। ए, ए बाबू, थिम जा, थिम जा, एस ना होए। हाँ, हम लेके आवत है ना। लखू चंद है, यही दूध के दूध, पानी पानी कइ देबे हम। अरे, वो तो ठीक है, पानी पानी तो कइन देबे आ, लेकिन जब घरा मेहर गए न रहे, तो कम्मा बुतवा रोटिया पनिया कहाँ से होए? अच्छा, तू नहीं तो मेहर गुलामे यही काटे नहीं बना सकते। अब यह तू चाहता है हम अज्ञान? अपने जमाना में रहे तो हम अपने हाथे रोटी पोवत बनवत रहे। तो वह हम करी। जात जाओ का पहले जाए तो देखा तो हमरे बिटिया परेशान करे यहाँ घरे भरे में। लथीमा मजान फोन सोना गया है। या फोन लगावत ही ना। जाती है घंटी। अबहीं, हेलो। हाँ। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते। कहत है भैया, आवा, चला आवा, हम घरे आओ। ठीक है, हम आवत ही, का बतिया भाई? अरे आवा, बतिया ही बताओ। चला ठीक है, आवत ही। तुरंत आवा। तुरंत आवत ही। आवत ही। आज यहीं जब तक समझौता न होइ जाए ना, तब से तोका घरे जाए न देबे हम। आज के बाद जाबू ना, कबो आवे न पाबू हमरे घरे पे। हाँ, ठीक है, जब तू सुबह किचाइन मचाए है, तो कौन जरूरत है हमका राहिन का? नहीं, हमहिन किचहिने मचाए रहे ना, हमहिन किचहिने मचाए रहे। हमका लागत सुबेरे है, हमरे बाबू भाई बिटिया तोही लोहा लाठ हो गया बा। अरे ओकर भइवा बहुत उसाड़ा है। कुछ ना उखाड़ पाइए तू रामायण। हाँ, देखा रहे दे, वो आइ गए, कौन ज्यादा दूर रहन है। आवे तो नहु देख ली, तो तोरो देख ली थी। जय राम। जय राम, जय राम। जय राम। जय राम बा, जय राम, जय राम। जय राम। का बा, का बा, बतिया है? बैठा भैया। पूछ ले अपने बहिनी से, पूछ ले। अरे तुहेन बताए द्या। नहीं, ये नहीं पूछ ले, कौन का करती है सुबेरे से? का बतिया है, बतावा। कुछ ना भैया, तनिक उन्हें बिट्टी कई दिन बर्तन माजे के, तुम्हारे यहाँ बाप पूत हर नाद दे यहाँ, कहता हियाँ चली जा हमरे घरे से। अब तुहिन बतावा, 3 दिन बाद पेपर आहे। आए, ओसी काम करवावती है, पेपर में का लिखे? चला ठीक है, पढ़वाए ले, बात सही है। अगर अब महतारी तो है ना उनके बिट्टी के, हाँ, हाँ। अब ये नहीं है, अगर ये ना सिखाएंगे तो कल हो बियाह गमन होए कि ना होए? अरे हम कमवा करे तो नाही मना करते हैं बच्चा, लेकिन बतिया का है देखा, ओकर पेपर आई गया है कि नहीं आई गया है? 4 दिन बाद पेपर आए कि नहीं आए? तू बाबू गा छठिया, अब हम जानिए, तू गा छठिया एकदम। तू चाहता बिना मेहरारू क हम होइ जाई और हम बनाई रोटी, तू बैठ के खा। तोरे गलती ससुर सब अब हमार दिमाग होता है खराब बाबू। एमो सुन ले। अब हम चला। अगर सूधे रहत होवा तो सूधे रहा जाबे, हमका दिक्कत ना, अपने घरे लिया के जाब। और सुना, बिटिया तोहार तौर तरीका सिखाइए, तू तो 4 दिन बाद चला जाबे। जब ढलंग जाबे तो कामे नहीं आई है। ई आग जिन बोए दे कि एक लोटा पानी की ना पूछी जाए। देखा, पहले बतिया सुन ले। पढ़े लिखे कि नहीं? अरे पढ़े लिखे ठीक है, बिट्टी ऐसा है, 3-4 दिन ओकर जब तक पेपरवा ना होता है, उसका पढ़ाई दे। भैया, कहत है कि हमरे घरे में रहे के ना है, निकल जा। तो कवन जरूरत है हमका इनके घरे में राहिन का? चला हम चला। बनवाए हम महीने निकाल देबे करब हम। अरे बनवाए हम मरे के बाद एका लइके जाबे, हियहीं रहे। रहे हियहीं रहे, लेकिन वहाँ बिटिया के रहे। तोहार बिटिया के, तोहार बुद्ध के बिटिया के खिया रही है? का कहा इनके, ये तू अब जो ना भाई उठ के गए ना, ओ अबे तक भूकत रहे ना, वही काज नहीं कहा, सनोक दिमाग सही होई गया। चला हम उनका समझाए के, तू जा, अपन काम करा, ये सठिया गया है, कुछ नहीं, घर दुआर बनाए से होते, बिगाड़े पे लाग है, अपन घर दुआर देखा। अभी कहा तही, तोहका एक लोटा पानी से मतलब रखा, ओके बियाह गमन बुढ़ाई ना कमाए के तो भाई धरे ना, ना जौन धरे रहा बनवाए दे हवेली। और जान तो वह चुप मार के खा पिया पड़ा रहा, बियाह गमन नहीं सबे करिहे, नहीं मनिहे जचिहे। अरे ओका बड़ी दुश्मनाए से नाही कहे हैं। देखा, हम बतिया सब मानते हैं, लेकिन पहले हमका ई बतावा, हमार बेटी जब भी पेपर ना होई, तब कोनो काम ना करे। अरे ओका तो हम खुदे समझा देते हैं, एका तो तू प्रेम से खुदे बोलाए कह दे होते। हमका का फायदा उतनी दूरी भागत भागत आए, यही बिना बात के तू मतलब टिटिम्मा करे यहाँ। हरदम पढ़त रहिए, तबो दिमागवा ना कुछ घुसे। अरे ठीक है, उनका पढ़े दे, ई न कहे खोए कि नहीं पढ़े दीन, हमसे काम कराइन ही। अब उनके तकदीर, उनके किस्मत जैसे लिखिए पढ़िए वैसे नंबर आए। ठीक है, बिटिया बहिन है, जान तो बा, कौनो बात नहीं ना, एका हल्की फुल्की बात समझाए लेवा करा घरे। तू तो एकदम जानो घोड़ा सवार हो जाते है। और हमका उनसे कौनो तकलीफ ना आया ना, नहीं सबे सहाय। जा बिट्टी, तू इनका बनवा खियावा है, छठिया ना वैसे कौनो बात नहीं। पानी वानी लाई भाई। नहीं, पानी उनी न पीबे, इनका तो ध्यान होन दे, खियाए पिए जा और लड़ा ओड़ा जिन करा। अरे हम कहाँ लड़त है यार, तू हमका पहले बतावा। बिटिया हमारे आई, हमें लगे सब कुछ बताई। आए? बताई, रोवत रही थी। तो अब इनका समझाओ ना। नहीं तो इनका समझावे के चाही, प्यार मोहब्बत से बैठाए के भैया, एस नहीं, एस कीन जान पतो, वैसे यहाँ वो लड़के रहते, एस समझावे के चाही। अब तू लेके लाठी दौड़ गया, तो ई समझाऊ ना बा। ई तो और आग लगाऊ बा। ठीक है बाबू, जब ये पेपर ना होए, हमका कौन जरूरत है कुछ बोला इनका। आप दे पेपर पढ़े लिखे। हम कुछ नहीं, लगत यहाँ कि ना, वो हमार बिटिया अंगूठे छाप रहा है। अरे, ये नहीं खान। बतिया सुना, एका तू बूढ़ बुजुर्ग है, ऐसा ना करे के चाहिए, हमरो की आफत हो गया है। का हो तोरे की? अरे, ये जौन तू अपने खिया नाधे रहा, ये हमरे खिया नधि गया है। नधि गया है? और का, हम खाद मार के आए, खाना मांगे है, और इसी आए के भाग गए हैं नैहरे। के हो? भौजी हमरे। भैया बम्बई हइये यहाँ है। हाँ, वो तो है। अब ई बतावा, हम जारत भूंदत ही, उहे तुहूँ लगे यहाँ की जारी भूंजी? नाही यार, ई सब हम सोचबे नहीं भाई तनिको। अब सोचा, बिटिया है, 4 दिन बाद पेपर है, पढ़ लिख ले, तो हमरो नाम रोशन होए। अरे, उ सब बतिया है, प्यार से समझावा। अरे, हम तो गलती कइ दीन है, उहे गलती तुहूँ करे जात रहा। और कहत ही, झगड़ा लड़ाई में देखा, जैसे तू पुरनिया हा, समझाए लेवा करा, बुझाए लेवा करा, हुआई यहीं दबाए लेवा करा। अब हम जाए गोड़े मुड़े गिर।